स्वामी और आज आप लोगन का ई कविता सुनावे जाइत है, गजब है बाबा के सरकार। अभी जल्दी में यहाँ एक वीडियो देखा गा हुई, लखनऊ राजधानी में यहाँ ताज होटल के सामने बारिश होत रहा खूब, पानी भरा रहा रास्ता पर, हुआँ उपद्रवी लोग सैकड़ों की संख्या में इकट्ठा रहे, बारिश के आनंद लेत रहे। आवे जाए वाले राहगीरन पर पानी छिड़कें, उनके शीशा तोड़ें, गाड़ी वाड़ी के सब तोड़ फोड़ किहिन, यानी बहुत ही कुकृत्य अपन देखाइन हुए। उ वीडियो वायरल भा, बाबा जी के सामने आवा, बाबा जी चिन्हित कइके फिर शुरू कइ दिहिन उनके ऊपर। फिर ई वीडियो में देखा जाए, आनंद तो उनके आइन गवा जे आनंद लिहिन ना होए बारिश में। गजब है बाबा की सरकार, गजब है बाबा की सरकार। गुंडा अंदर माफिया सरेंडर, होइगे सब लाचार, गजब है बाबा की सरकार, गजब है बाबा की सरकार। जब से भाजपा सत्ता में आई, मनचलवन के खैर नहीं भाई। जब से भाजपा सत्ता में आई, मनचलवन के खैर नहीं भाई। चलत राह पर पानी फेंकिन, गाड़ी से उनका लिहिन गिराई। चलत राह पर पानी फेंकिन, गाड़ी से उनका दिहिन गिराई। भवा वीडियो वायरल जब मचिगा हाहाकार, गजब है बाबा की सरकार, गजब है बाबा की सरकार। कि फोटो देख देख सब चीन्हे, बाद मा उनका गिरफ्त कइ लीन्हे। फोटो देख देख सब चीन्हे, बाद में उनका गिरफ्त कइ लीन्हे। सारा हैकड़ी झूठा होइगा, पैजामा जब गीला होइगा। सारा हैकड़ी झूठा होइगा, पैजामा जब गीला होइगा। मई जून यस गर्मी, बनिगा शिमला ऐसा वार, गजब है बाबा की सरकार, गजब है यूपी की सरकार। राजधानी मा बारिश होइगा, सिर फिरवन के डंडा चलिगा। राजधानी मा बारिश होइगा, सिर फिरवन के डंडा चलिगा। कतना मौज वहाँ वै लूटिन, काया का अपने वै सींचिन। कतना मौज वहाँ वै लूटिन, काया का अपने वै सींचिन। अब नाम न लेहैं बारिश मा निकलै का घर से द्वार, गजब है बाबा की सरकार, गजब है बाबा की सरकार। गुंडा अंदर माफिया सरेंडर, किसान, गुंडा अंदर माफिया सरेंडर, होइगे सब लाचार, गजब है बाबा की सरकार, गजब है बाबा की सरकार। बहुत बहुत धन्यवाद भैया आप लोगन का वीडियो अंत तक देखे के लिए। ये भी घटना जल्दी अपने राजधानी मा भय है, फिर उनका बाबा जी चिन्हित कइके और फिर जौन कार्रवाई करे शुरू किहिन कि नाम न लेहैं दोबारा बारिश मा घर से बाहर होए का, रोड पर हुड़दंग खेले का तो बहुत दूर ही। जय श्री राम, हर हर महादेव। ऐसे ही बाबा अपन बुलडोजर चलाते रहो। बहुत बहुत धन्यवाद आपको। एक अवधी कविता हमरे द्वारा लिखी हुई कि पानी काहे नाहीं गिर रहा गोंडा मा। चारों तरफ सब भैया बरस रहा है, लेकिन अपने गोंडा मा पानी काहे नहीं गिर रहा है। तो यही पर ही कविता सुना जाए। गारी गीत पर है, गारी धुन पर है। आनंद आइ जाई। यहके आनंद लीन जाए, कविता का पूरे अंत तक सुना जाई। ई गारी गीत का गीत कह लीन जाए, गारी गीत अंत तक बने रहा जाई, आनंद बहुत आइ जाई। कि पानी काहे नाही गिरा अबहीं गोंडा मा, पानी काहे नाही, पानी काहे नाही गिरा अबहीं गोंडा मा, पानी काहे नाही। कि लरिके काल कलौटी खेलिन, बाद मा भरता भौरी ठेलिन। लरिके काल कलौटी खेलिन, बाद मा भरता भौरी ठेलिन। भैया भौजी कइहाँ झेलिन, घर से उनका ढकेलिन। खेती पाती ना सुहाए, जाओ बहिरे कमाए, पानी काहे नाही, पानी काहे नाही गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नाही, पानी काहे नाही गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नाही। कि गोंडा रहा चमकील, कोई नाही किहिस डील, केहू मोट केहू छोट, केहू है लंबा डील। उनके बने रोज रील, गाना बजै चटकील, कूदै जैसे नलौ नील, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं। कि उनके बढ़े टेम्परेचर जैसे चलत है थ्रेसर, गेहूं काटिस ना कटेसर, वही मा चला रोटावेटर। और वही मा रील के परेसर, मैनेज करे टेम्परेचर, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं। कि जाड़ा बीत गवा भाई, भुइँ का बूंदो नहीं आए, किसान बोए ना हरियाए, घूमे बछवा औ गाय, बचा कुचा सब सुखाए, घास दूब सब जरि जाए, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं। कि तपै सूरज भगवान, हरे लिए सबके प्राण, वारे गोंडा के किसान, निकरी रहा सबके जान, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं। कि बरसा बस्ती औ बभनान, पहनि गवा उनके जान, गोंडा वाले हैं शैतान, जानै इंद्र भगवान। अबहीं धूरिउ ना बुझान, कहूँ कहूँ बूंदियान, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं। लरिके काल कलौटी खेलिन, बादी मा भरता भौरी ठेलिन, भैया भौजी कइहाँ झेलिन, घर से उनका ढकेलिन, खेती पाती न सुहाए, जाओ बहिरे कमाए, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं, पानी काहे नहीं गिरी रहा गोंडा मा, पानी काहे नहीं। बहुत बहुत धन्यवाद भैया, एक कविता का अंत तक सुने के लिए। और पानी काहे नहीं गिर रहा गोंडा मा भैया, यही कुछ रीजन है जौन पानी गोंडा मा नहीं गिर रहा है। अलग अलग सब कहूँ बरस रहा है, खूब बड़ी बाढ़ और बहिया आई गए हैं, लेकिन गोंडा एक सूखा के चपेट मा फिर से चला गवा है। हियाँ के लोग एक बूंदो का तरसत हैं, बाकी तो सब कहूँ हर हर।